अरे भैया, अरे बापा रे बापा। अरे भाई। पी के आएला। तो कैसे अंडा दे? हाँ, भांग पिया अंडा दे? ये मुर्गा हुए ना, एक हाँ, तब ये अंडा कहाँ दे मुर्गा पे? ये अंडा दे। हाँ, इन्हें काट के खा गया। बस। आज होली है। ए, पड़ी, पड़ी, अंडा, पड़ी। अंडा पड़ी है, देखा हो इसलिए मैं। देखा है ना, ठीक है। ये अंडा देई ने, त अंडवा खाबे। हाँ, कहाँ ना कहाँ तू दे अंडवा दे हो? बहुत जगह तो दे हम। अरे, तो नाने। अरे भैया, अरे बापा रे बापा। अरे भाई। पी के आएला। और? और इतने दिन के बाद हम ना, हाँ। इतना बड़ा के भांग के गोली, हाँ। और इतना बड़ा गिलास, हाँ। लेके हम ओमे ऐसे मिलाए हैं, ऐसे, ऐसे, ऐसे चम्मचे कई, और ओकरा बाद पीने हैं। और ओके बाद हमें लागत हो ना, हाँ। कि हम धरती पे ना है, आसमान पे। आसमान पे घूमत आई। हम लोग रोडवा मिलत आसमान। हाँ, तो घूमत है। और भी भाई बतावा, हाँ। तब शिवा ने बताई ना, हाँ। हाँ, पूरा धरसोइया तो गिर गया धरिया। हाँ। चला जा। और तो और बाबा पिए हैं दारू और गांजा पिए हैं और का का जला ओके जन गिरे भांग। भांग पिए। हम और के पी जाते हैं। और थबन जने होली ना खेलत जात है या? बतावा। सड़ा तो बहुत सही से तनी पीवा तनी, ओन्हे बिना कुछ बोलबा, जनो देखत है। के है? हवा, होली देखत है, होलकी देखत है। वो लड़किया का है। हाँ, के का था? हाँ। लड़का पियाता ना नशे में। तनी देखा हो उनके, तनिया खुना लो का? हाँ। देखा तो ऊपर पहने। बढ़िया, और तनी बढ़िया। तो अपन के, उ देना को मारा। कहाँ वाला? ना छतो यहाँ खेंदे, यहाँ खोदे, कहाँ, यहाँ कहाँ ना तोरी तो है? हाँ, ये। छतोइयों तो दे है। हाँ। पैरियों तो दे है तो है। और? किसका चड्डी पहने हो आप? आ? ई का रे? हरियर का? हरियर का? अच्छा, सरिया। हम चला था घरे ना, नहीं तो हमरे चक्कर आवत। चला तो, तो दूध पिला दो। अच्छा, चड्डी पहनी हो। चुप, हल्ला मत कर। कहाँ का ना तो? अरे, अरे, हल्ला करे। सबके का जनोई पे दारू पिए? हाँ, तो पिए रहे तो मजा दे ना। हाँ। अच्छा, अरे, एकदम सुनते उनते ये मुर्गा दिखा, मुर्गा दिखा।